चोखू भैया, ठंडी बहुत परत है, समझ में नाई आवत है का करी, बहुत सरबत यहीं वहीं एकदम कांपत है हमार। अरे तो कांपे से काम चले, जानत हया? हाँ। तनके अपने बाबू क समझाए दे एक दिन। समझावत ही बहुत। नहीं तो कहा बाबू रजाई गरमात नाहीं ने, कुछ जुगाड़ उगाड़ करें। अरे हमरे घर वाले कुछ समझता ही नाहीं हैं राजू, नहीं कि हम एहर ओहर देखत आ भटकत ही और ठंडी के मारे हमरे रहाइस नाहीं। लागत बा तोहार जुगाड़ हमहिन करावे के परे का? कराए देता जान ला, ठीक ही रहा, तोहरी केस के ना भैया। अरे यार। हाँ? हउ के है? हाँ? भौजी नहीं लागत देखात है। हाँ, लागत तो भौजाइन यही। चला रच के लगत देखी तो। भैया वही है घर यार। अरे के जान कुछ जुगाड़ होई जाए, समझत ना है। हाँ, चला, चला देखी थे, हम देखी थे के जान कुछ काम हो जाए। जाना भैया जोखू, हम तब तो बारे रहे, तब आउ देहिया एकदम वैसे पलान चली जात रही पूरा। अरे, ई समय तब तक ताप किया। वही तो हम सोच बहुत दिमाग लगाए, लेकिन तोहरे समझ में आए ना, तोहरे दादा याद समझ में आए। जानते हैं? हाँ। ई जवन ठंडी चलत बा ना, एहमे तब तक तुप्पी काम न करे, चाहे तो पैंटो शर्ट तब तो बैठिन जाबा। एहमे मांगत बा कुछ जुगाड़। का करी? यही भौजी काम बनवा के दिया ना, का बहन सही है। जोखू भैया, उहे हमरे घरे वाले तुहिन रच समझाए देता राजू, नहीं के जान तोहरे न वजह से हमार कुछ काम हल हो जाए। पहले जुगड़वा हो देबे, का के भौजी बहन हुई, पहले उनका से आवा पटरी आवा, ओकर बाद घर वाले हम देख ले। अच्छा, चला देखा तब के जान काम। पलागी भौजाई। और भौजाई, भले उले बाटू? ठंडी में बड़ा काम वाम करता हूँ। का हो निनकऊ देवरू, आज तू कहाँ हियाँ आइ गया? बड़े दिन बाद झलक देखाया हो। अखिया तरस गरई धोए देख। हई के बगलिया में बैठा बा तोहरे, टुकुर टुकुर हम्मे निहारत बा। जब से बैठे बा देखत हई, तब से हम्मे लखेन जात बाटइ। के आई? अरे भौजाई, एका पहचानत नहीं आई है? ई हमरे दादा के बुआ के मौसी के लड़के के नाती हैं। अबे ई कल्हिये कलकत्ता से जवन गिरगिरी गड़िया आवत है ना, वही से आए। बक बेनिन कौआ, गिरगिरी नाई, हिमगिरी, हिमगिरी। हाँ, दे जोखुआ, उहे किरकिरी। ए भौजी, कुछ कहमइया रहे तुमसे। बक, तू लजाता ही रहा था। हे भौजी, हे, एक बात बताई ने। बोला, बोला, का ऊपरा चढ़ा चला आवता है? बतउबो करबा, बस चढ़बइ करबा ऊपरा। का तोहरे क बहिन वहिन बाटिन? बाटिन तौ, काउ करब्या? बड़ी मस्त मस्त हमरे बहिनिया हैं। अचार डरवइया हैं का? ए भौजी, अचार नाय डारे का है। क्या हमरे हे दुलरिये भैया के जुगाड़ उगाड़ कराए, ठंडी में रजाई नाय काम करता है। चला हट्या, तोका हम अपने बहिन से बियाह करवाउब? कहाँ उ अंगूर, कहाँ तू लंगूर, तोसे बियाह करवाउब? कुछ कुछ वैसे मुलई के आई है बड़ा हमरे बहिन से बियाह करे। तोरे जैसे ना चार ठी अंगुरिया अपना चाहवत है। आई आज के बाद कबो दिमाग के हम सपने में जिन सोचे हमरे बहिन से बियाह करे खातिर, ना ठीक खाए ना। बस बताई देत हई, तार बड़े तोरे ईमान में खोट बाटे, हमरे बहिन से बियाह करे आई है। पहले जा थोड़ के थोबड़ा सही कही आवा, तब हमरे बहिन से बियाह किया। बड़ा आई हाथ गए हमरे बहिन से बियाह करे खातिर। हे भौजी, हे। हाथ छोड़ा हमार। ए, सुन ना तो। हाथ छोड़ा। अरे सुन ल्या। का है? का है, हथवा काहे पकड़ता है? अरे सुन ही ल्या तनिका। नहीं, हम सुनब ना। दुलारुआ भाई हैं, तनिके सुन ले। दुलारुआ भाई हैं तो का करी? तोरे भाई चली आरती उतारी क्या? बाटन शादी करे लायक देखात है, इनके थोबड़ा ओबड़ा देखात बाटे, आई है। ए भौजी, सुना तो। देखे न ऊपर चढ़ा चला आया। अरे ऊपर ना चढ़ा, तनिके हमरे भैया के ध्यान दे ले। का ध्यान दे ले? का बताओ एक आठ बहिन सहिन कौनो ना उद्धार करवा बेचारू। पहले इनका थोबड़ा जाके देखा शीशा में, हमरे बहिन से बियाह करिए। यार, भौजी बहुत गरम हो जाता है। लागत ऐसे बा, मैटर शांत ना होए। हमहू के लागत है कमो गड़बड़ाई गया, लेकिन कोशिश करत रही कि समझ जाए। तो अब्बा देखा भौजी कैसे पटाई थी। भौजी पटिन, जान ला उनके बहिन तोहरे लाज सटिन। अरे हम अरे इतना गबरू जवान है लड़किया, ना दाढ़ी न मोछ, कैसे नहियार धिन? मैं देखी थी। हे भौजी, आखिर काहे के निहारत हऊ? इतना सुंदर त हैं। अच्छा, दूर होइके बात करा। अरे दूर त है, कितना दूर है? दूर, इधर बा। ला, होइ गया। ये काहे में लागत है तोहे? अरे इतना सुंदर लड़किया। पहले देखा, हमसे मिलत है। तोसे निके लेकिन लागत है भौजी। लागत है? अरे ले। एठी फोटो पहले खींचा हमारे, हमके देखे लागत है, तब अपने बहन से बियाह करवाई, बगैर हमरे मिल जाइए तो हम अपने बहन से इनके बियाह करवाई। फोटो का हम साक्षात देखत है, तोसे निक लागत है। नहीं है, हम अपने बहन से बियाह ना करवाई, जा जौन करे कोई कही। अरे बता। अच्छा छुआ ना। है ना, मेरे भैया के जुगाड़ो कराए देते। जुगाड़ करात करात कब भाई सटा चलावता, दूर रहा, समझा? जैसे लागत हम ही तो पटाई है। अब भैया बिदे आई है कि अपने बिदे आई है? नहीं, अपने भैया बिदे आए रहे हैं। तो का हमें छुअता है? हमें छुआ हुआ जी। छुए का, मान ला भौजी लागत तनकी छुई दे। नहीं, रिच्चो जिन छुआ। हमार बहिन कहाँ इतनी सुंदर के बा, कहाँ आमे कुसली अस लागत हन, हम बियाह उआ ना करवाउब। भौजी हो, तू काहे कितना गरमान? बड़ा हरामी हो बेटा। छुआ जिन, छुआ जिन, हम गरमान है? तोका गरम देखात है हम? देखात नाई बाटे, सूखा कुसली असन, कहत हमरे बहिन से बियाह करत। हमार बहिन गुलाब के फूल खान लागत, ये सही ना है हमरे बहिन खातिर। हम अपने बहिन से बियाह उआ ना करवाउब। चला हटा। हमार जब गावल जाई, तोरे सुनल बनी, सुनिए ना, अपने कान में रुई डाल ले। अरे, तू तो बड़ी मनबरदारी रे। ओहो, तोहरे कैसन जरती पड़त है? उनकरे लइका भला तो तोरे जरती पड़त है कि दू सीसी चढ़ा ना ले। गावा, गावा, तू लोग के बतावा है, पक्का हो गई, इनकर बहिनी इनकी निकिया, हम भी तब कल जाए के आए हे। देखा, एकदम गुलाबी फूल, सही जवन कहीं गुलाबी फूल ना, एकदम गुलाबी फूल की है बटवाई की। समझ नहीं रहे। तब भाई हिंट दीन का है? बहुत लागत है, हमें तो सब डरवावत है। हम तो मस्का लगाई के जा, मामला पटिन जाए। हाँ, ठीक, शुरू कर। ए भौजी, भौजी, आखिर मनन तोहरे कुछ तो चलते ही होए कि ना? हमरे मने में कुछ ना चलत बा। ना ही कुछ चलता बा, काहे हम देखे कुछ स्माइल करत के आऊ। स्माइल का करत है? हमरे मने में कुछ ना चलत। हमरे भैया के टोपियो देखे है कुछ। तोरे भैया टोपियो तो वैसा नहीं ले ले है। नाही, कुछ मन बा, बताए दे, हमसे काने में बताए दे हम। तो उनके खातिर, लंगुराऊ खातिर हमरे मन में कुछ नाई बा, काहे से हमार आदमी खुदे क्यूट बा। लागत बा भौजी मान जइहें। अब लौंडे के भाग खुल के आए, कहिए से नसरुआन पड़ा रहा। हे भौजी, भौजी, मान, काहे के नाय मान? इतना सुंदर तो बाटे नहीं। तू दूर खड़ा रहा, लागत तू उनके जुआड़ में नाय, अपरेन जुआड़ में बाट्या। सटा चलाई आवता धाई धाई हरदम हरदम। नाही भौजी, ऐसन कौनो बात नाई ने। तब काहे धाई धाई छुअत अहा? अरे मान ला थोड़ा बहुत, लेकिन भैया तनके ख्याल वाल करावा। कौने भैया का? अरे, अरे। ओ, ये तार भैया, हम का करी? तनके कुछ आखिर मनम बा तोरे लजा, नहीं मनम लजात हऊ बा मनम कुछ। नहीं बा। हम जान गए जब टोपी उतारे। उनके खातिर हमरे मन में का रे से नहीं, टोपी स्माइल कइके उतारे हो, कुछ तो होए मन भाई। स्माइल कइके नहीं तो कहबे, उतना तो हम हरदम स्माइल मारत रही, जेका देखी तो वही के। वैसे एक बात बताई, तोहरे स्माइलिए कितने जने दीवाना भएन, हमरे भाई खुदे दीवाना भएन। सही क्या, ये दीवाना भएन। और का? तू हमारे स्माइल पे दीवाना भा है? दूर हटा। कब भाई चला आवत हा, वो तो सही लागत है, हमें लागत बा तू ही ना अपन चक्कर चलावे आई है, उनके नाव बदनाम कइके। तार चाल चलन हमें ठीक नाहीं लागत, कब से देखत ही। अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात ना है ना। हम कब भाई से ओका बेचारे के लंगूर अंगूर बनाए जात रहे, हमें तो लागत तू आपन टाका खुदे भिड़ावे आया, नाम ओकर बदनाम कइ दिया। आई हा, हमरे बहिनी के चक्कर देखा था, हमहिन से चक्कर लगावे आई हा। तब सोची कब बस जो हुआ सार, काहे के भौजी का अगवा पिछुआ मस्का लगावत है। ये सरऊ हमरे चक्कर में ना आई हन, अपने चक्कर में जुगाड़ लगावत हन। हम देखा इनका, रुकवा तो हम भैया बुलाए के लावत है, इनका सरऊ बतावत है, अपने जुगाड़ लगावे दीजिए, आई गए। हटा। हे भौजी, ये तो बकलेले सही है, उनका छोड़ा। हमरे बारे में का ख्याल बा? तोहे बहिनी लायक परफेक्ट है कि नहीं? अब समझे तहर कलाकारी। टाका भिड़ावे चाहत हा अपना, और लगावता वो निनकउआ बेचारे के, कब्बे से कहता, "ऊ तोरे बहिनी टाका भिड़ाई, ऊ तोरे बहिनी टाका भिड़ाई।" टाका कब्बे से आगे पीछे मछियन खान भिनकत हमरे आ तू। भक्त्या, हम तो तोका बहुत सीधा लड़के जानत रहे। इतना चुप्पा कलाकार निकरे, सोहरावै आई हाथ पकड़ के धाय धाय। चला हटा। हे भैया, हे भैया, तू भी अपने काम में भिड़िया ना है ना, बाहर जो तू भौजी का टाक ज्यादा। कैसन टाका रे ननकउआ? तो हुआ टाका भिड़ा और भौजी पटावत है। अरे, जोखुआ, जोखुआ तो टाका भिड़ावत बा। ननकउआ का कहत बा, हमरे समझ में ना आवत। रुका, चल के देखी। चल, निकाल दे डंडा, देखी कैसे। आवा तो तुरंत ही आवा। कब ऐसे? तो निकाल ले दुइ डंडा तो। आवाज। अच्छा। हाय, हाय, चुम्मा ले लो। हाँ। तनिक तुम हमका देखो। हाँ। तनिक हम तुमका देखो। तुम हमका देखो। अरे जोखुआ, ये काव करता है रे? आय, तू हियाँ काव करती है? अरे बताई थे तो हाय, चला। करे जोखुआ, कवन टाका भिड़ावत है? टाका नाहीं भिड़ावत रहे भैया। हाँ। उ तो आ रहे बस ऐसे हाल चाल ले। सारे मुँह में ऐसे घुसेड़ देबे का जान ले। अरे भैया टाका नाहीं भिड़ावत रहे। तब का बतियात रहे हमरे मेहररुआ से? बस हाल चाल पूछे आ रहे भैया घरे के। हाल चाल पूछत हा? भैया छोड़ा जिन। कौवत कहत है टाका भिड़ावत है। छोड़ा जिन इनका। भैया शुरू से मेंटली आदमी है, इनके बात माना जी। मेंटली ना, ये आए के उनके आगे पीछे, आगे पीछे बहुत उ लगावत हन मस्का। हम देखे तबे आए तोरे लगे भैया। ऐसे हो रही थी, अबे का जान ले। ऐसे कौनो बात नहीं भैया। हमरा पहले दुइ फटका मारा।